चुलबुला क माई रे, ई जेतनी रुपया बा लइ जाइके वही पिछले कमरा वाले में जौन अलमारी बनवाए हई, वही में लइ जाइके तइहा क बढ़िया रख देहे। और हाँ, रखे से पहिले गिन लेहे, थूक लगाइ के गिन लियत जायु। और गिने के बाद 50-50 हजार रुपया गड्डी बनाइ लिहू, गड्डी बनाइ के तब रखियो। हाँ, तवने बढ़िया बनी रहे नोट कड़ी कड़ी। अच्छा ठीक बा चुलबुला के बापा, ठीक बा। दीदी तनी संभार के रखियो जानिउ, संजोग के। मुसरी उसरी ना काटे पावे, नाहीं ससुर पूरी में नाहत हमरे सबके डांट जाए। हाँ, हाँ, ठीक बा भैया, ठीक बा। अरे, हम रख दे संजोग के। हाँ भैया, आ जीजा, तोहरे सब चिंता ना करत जा, हमरे सब गिन के बढ़िया रुपया कुल रख दिए जाए बढ़िया से अलमारी में। हाँ बहिनी, हमार हिस्सा उस्सा जौन बा, वो जब इकट्ठा रुपया ढेर कुल्ले होइ जाए, 1-2 करोड़, तो बांट लिया जाए फिर हम और जीजा। हाँ, हाँ, हो साढ़ू, तू चिंता का करत हा राजू? का रुपया हम कुल अकेले ले लिए, तोहरा हिस्सा लागे राजू, तू तो मेन हुआ। हाँ जीजा, हाँ। अरे तोहरे दुइ जने हिस्सा बांट लेबा, हमरे सबका एक्को रुपया ना दियबा। मोटका, तोहार कवन हिस्सा लागे हमा? मेहनत हमरे सब करा जात है, खून पसीना हमरे सब बहावत है, आ तू कवन हिस्सा लेबू मोटका? अरे जीजा, हमरे सबका कुछ दे दिहा, खर्चा पानी ताई, चाट समोसा खाए ताई। अरे बहिनी, इन लइ ले, तहूँ लइ ले, दीदी, तोहूँ के दइ दिया हम अपने तरफ से 50-50 हजार रुपया। हाँ भैया, 50,000 दे दिया, तब हमरे सबके काम होइ जाए। अरे मोटका, हमरा रुपया तोहरेन काम तब आए, का साढ़ू से भीख मांगतिया है? अरे जीजा, हाँ, कौनो बात नहीं, हमार दीदी हुए, हम दइ दिया अपने तरफ से। अच्छा चला साढ़ू, जब तू अपने मन से दिए चाहत हा तो दइ दिया। हाँ चुलबुला के माई, एक बात और सुन ले, रुपया रखे के बाद तुरंत दरवाजा बंद कर दिहिस। आ दरवाजा में जौन बड़का ताला लाए है ना, डबल लॉक वाला, उ ताला मार दिहिस फट धनी। हाँ, नहीं त हियाँ कौनो भरोसा नाहीं ना है गाँव में, सारे इतना बड़ा बड़ा चोरकट है, सारे कुल लूटी न ले जाए रुपयवा। हाँ दीदी, बढ़िया से रखी रुपयवा, बहुत मेहनत से कमाए है हमरे सब, जान लिया ई। अरे भैया, कौन मेहनत से कमाया, जैसे हमें ना पता बा, सब घूस पात वाला रुपया है। ए मोटका, घूस पात वाला है ये यार, लेकिन का वैसे फ्री में घूस पात आई जात है? हमार दिमाग लगावे के परत है, दिमाग दौड़ावे के परत तो घूस पात मिलत है। तो और कितना खतरा मोल लीत हमरे सब। अच्छा ठीक बा, कौनो बात ना, हम रख दिए थे रुपया ले जाए के गिन के हमरे सब। हाँ, ले जाए के रख दियो। हाँ, बढ़िया से हिसाब जोड़े रहू मोटका, काहे से हमरे सब पूरा जोड़े है कि कई दिन के कितना कमाई बा। का रुपया खेरा फेरी करियो ना, नहीं जाने रहू मोटका, तोहूँ जेल में बंद करवाऊ। अरे चुलबुला के बापा, तू हूँ जैसे बात करता है, हमरे सब कौन हेरा फेरी करा जाए यहीं अपने घर ही में। हाँ, तो ठीक बा, ले जाए के रख दे कुल रुपया बढ़िया से। चल बहिनी चल, बोरा उठाए ले, चल वहीं घरे मा कुरई के गिना जाए बढ़िया से और रख दिए जाए कुल रुपया। हाँ, हाँ, चला दीदी, चला। अरे ई रुपया बड़ा धनवान हो, हमर सैया कमाए। अरे मोरी मैया, ई तो बादर गरजई लाग रे चुलबुला के माई। अरे जीजा, पानी वानी बरसैया बा का? बहुत तगड़ में देखत हा, कितना तेज गरजत बा बादरा। ए चुलबुला के माई, रुपया उठा पहिले, रुपया, हुआँ पनिया ना दिया आखू। ए सलमान, रुपया उठा और ले चला, ले चला घर में रुपया कुल, नाहीं बहि जाए है पानी वानी मा। हाँ जीजा, उठाओ, उठाओ जल्दी। मोरी मैया हो, ई तो जवन बिकट पानी बरसा सारे कई घंटा बा। हमार मड़ैया वड़ैया कुल बूड़ी गई। ए भगवान, अब कहाँ रहब हम? अरे छेदी काका, मड़ई वड़ई देखे बाद मा, चला भागा पहिले हियाँ से, अपन जान बचावा। अरे, अरे सुखा बेटवा, कहाँ चला जाए बे? कहाँ चला जाए सारे? चला छेदी काका, चला वहीं बनवारी घरा, उनके घरा ऊंचा से बा, हुआँ पानी ना आए होए ज्यादा। चला, चला वहीं निकर चली कल्ले मा। चला निकर चला, नाहीं देखत हा भाई, लहरे लहरा बरसतई जात बा सार। अब हियाँ ज्यादा देर नाहीं ना, अब ई जौन मड़ई वड़ई देखात बे, यहाँ कुल बूड़ी जाए। चला छेदी काका, चला निकरा हियाँ जल्दी। अच्छा, वही जे देखी बनवारी अगला का फोन करके। हेलो, हेलो, हाँ बनवारी बेटवा। हेलो, हाँ छेदी काका, का बा हो? इतना काहे हाफत डाफत हा? अरे बनवारी बेटवा, जवन पानी बरसा, हमरे सबके मड़ई वड़ई, घर दुआर सब बूड़ी गा बा। का? घर दुआर बूड़ी गा हो तोरे सबके? ओ बनवारी बेटवा, अरे बहियाई गए हरिया, बहियाई गए एकदम, बहुत बिकट पानी न पानी बा चारी वरिया। रे पूछा बहरिया, ज्यादा पानी ना आइगा बा का? ए बनवारी बेटवा, तोहरे वरिया पनिया ना ज्यादा भरा बा का? छेदी काका, हमरे सब हियाँ घर में हई हो, थोड़ी काम करत हई है, थोड़ी रुपया रहा है, गिनत हई हमरे सब कुल घरे। अच्छा बनवारी बेटवा, वही दरवाजा के लगावा भैया, हमरे सब आवत हई। दरवाजा खोल लिया, हमरे सबका अपने घर में ले लिया भैया। अरे यार, कस बात करता छेदी काका, राजू इतना जल्दी बाढ़ आई जाए? ये 2 घंटा ना बा पानी बरसे, राजा देखी तो दुआरवा अपने। अरे मोरी मैया हो, इ तो हमारा दुआरवा कुल पानी पानी होइगा बा। अरे चुलबुला के माई, अरे का भा हो छेदी काका? ए सुखवा, बनवारी घर अपन ये जात बा बे, पूरा भरत आहे उनके घर में, भागत आहे वनहू कुल घर है। अरे मोरी भैया, अब का होई? ए भाग रे चुलबुला के माई, भाग जल्दी। रुपया वाला बोरा लइ लेहे कुल, अक्का रुपया ना छोड़िस। सुखा, बनवारी घर में कुल पनिया भर जात बा, भाग आहे कुल घर है। छेदी काका, ई तो बहुत बढ़िया बात बा। चला चली बनवारिया घरा कल्ले मा, और रुपया सार जौन रखे हुए घरा मा कुल निकार के अपने सब लइके भाग जाई। सारे बनवारिया चूतिया थोड़ो बा, रुपया लइके कुल घरा भाग आहे। आओ। चल चल, बहुत रुपया सार बटोरे बा घूस लइके, कुल थोड़ो लइके भाग पइहैं कुल घरे। चल अपने सबका की जाना का बोरा मिल जाए। अक्का बोरा रुपया मिल जाए तो अपने सबका जिंदगी बन जाए। हाँ, चला छेदी काका, चला। ऐसे पौंड़ो पौंड़ो चला कल्ले मा ओही वारी। हाँ, सुखे बेटवा। हाँ, चुलबुला के माई, भगवान के नाम लइके चल, निकर चल, निकर चल, हिम्मत ना हारिस रे। अरे मोरे भैया, इतना तेज भैया आ गए एक्का दिनवा। अरे मोरे भैया। ए चुलबुला के माई, रोवा ना रे, अपने सब मरा ना जाए इतना जल्दी, चल चल, बची जावा जाए। असलवाई ना, रुपया गिरे ना दिहो अक्का, वैसे तू बटोर के लइके चली आए हो कुल। कौनो नोट गिरे नहीं चाहिए, हाँ। हमारी बात ध्यान रखे रही सड़वाइन कि परान जाए पर रुपया न जाए। हाँ, रुपया रहे तो जिंदगी फिर से लौटी आए अपन सबके पटरी पे, फिर से घर दुआर बनी जाए। अरे जीजा, हमें बहुत डर लागत बा। ए पनिया बहुत तेज आवत बा। सड़वाइन डरा ना, तू तो आपको ना डराती नहीं है, हमारे सबका डरवावती है। अरे साढ़ू, साढ़ू कहाँ गया हो? बोला तो लत ना आया कुछ। चला गया का? जीजा भाई तो जिंदा है, लेकिन हमें ना लागत बा अब ज्यादा देर तक जिंदा रह पाउब। अब ज्यादा पौड़ा ही ना आवत है, पनिया सार बढ़ता जात बा। साढ़ू चलावा, चलावा। अब बचाव कर्मी वाले आवत है, ये बचा लेइहैं अपने सबका। अरे बनवारी बेटवा, अरे बचावा हो, बाबू का बचाए ले बेटवा। अरे अब पौड़े की हिम्मत ना रहेगा बा, बनवारी बेटवा बचाए ले हमें। अरे बुढ़ाऊ, तुमका बचाई कि अपन रुपया पहले बचाई? ये देखत हौ छेदी काका, कि एक बोरा रुपया है तो बनवारी कुल घरा लइके जात है। ए चले रहा सड़वाइन, बढ़े रहा, बढ़े रहा, इन्हन सारेन के चक्कर में ना फंसा। कर दिया इन्हन सारेन के लफंगवाई का। ए सड़वाइन, लावा गरुआई गए हुए तो लावा रुपया हमाई दे दिया, हम लइके चलत हई। भौजी लावा अपन बोरवा हमाई दे दिया, हम लइके चलत हई, तोहरे सब चलावा ऐसे आराम से। बुढ़वा माई इन्हन के कहन मना है सारेन के। तोरी ऐसी तैसी सारे तुमका रुपया दे दिया अपन कुल। सारे लइके भाग ये तोरे दुई जने। ए नाहीं बनवारी बेटवा, रुपयवा तोहार लइके ना भागा जाए, बचाए लिया जाए, नहीं तो मेहरारू ज्यादा संभाल ना पइहैं। इनके सबका वैसे जाए दिया, हमरे सबका दे दिए रुपया, लई चलत हई। और बदले में हमरे सबका दे दिया कुछ खर्चा पानी, 10-20 हजार। सारे का कहता 10-20 हजार? भाग जा सारे, नहीं तो मार मार गिराए दिए वही। अरे 1 रुपया हमसे ना दिए तुमका, जौन कमीशन दिए गिरा सारे दे दे है तोरे सबका। सुखवा, यस काम ना चले। अब छेदी काका, अब का होए? बा, देख के तो हमरे मुँह में पानी आइगा बा। चलो, वही पीछे से अपना चला जाए जाने। और इसे अब यही कुबरिया से एक बोरा खींच लिए सारे से, दरोगा सब लइके भाग चला जाए। हाँ, चला छेदी काका, चला। अरे छेदी काका, सुखिया कहाँ चला गए? छेदी फेदी छोड़ चुलबुला के माई, चलते अपने रास्ते। मना साले बहुत कमीना आदमी है। हम सारे जिंदगी भर मछरी मारे हैं, मनन का पौड़े आवत है, बुड्डी मारे आवत सब। और छेदी काका, आप सही बा। अरे भैया हो, ये हमरे पैंटवा में का काटत बा? सारे तुम तो और झूठा ही डेरात हा राजू। कौनो कीड़ा फतिरंगा होए, घुसर गया होए, का तुम्हें खाए थोड़ो ले? चला राजू, जल्दी जल्दी।